अब गोलगप्पा खाओ, परेशान ना हो। देखो नइका का हम दीन भगाए, अब बढ़िया पार्टी सार्टी करो, अब गोलगप्पा खाओ, रोज बनाओ खाओ, आराम से रहो। अरे हाँ गुटका बहिनी, अरे तुम यह सब कर लिहो, हम पंचे अतनिया दिन से प्लान करित रहन, यह करबे त नइका भागी जइहें, वह करबे त नइका भागी जइहें। कोशिश में लगी रहन, लेकिन सब प्लानवा फ्लॉप होइ जाता रहे। जब तुम आई, तुम तिनी का कर्री धरी अपने जीजा का, तब ई बात मान गए, ऐसी ऐसी बातें कहो तो मजा आ गवा गुटका बहिनी, मजा आ गवा। हाँ, सही बात है, हमका पूरा विश्वास रहा कि गुटका बच्ची आई जइहें, त जौन है कि सब ठीक होइ जाए, काहे कि इनके बात इनके बनवारी जीजा शुरुए से मानत ही। अरे ऐसे न कौनो बात नहीं न मंझिलाई दीदी, लेकिन जौन न्याव वाली बात है तो करबे करब। बियाहे के पहिले हमका बनवारी जीजा खूब्बे समझावत रहे, जब हमसे लड़िकवा का कौनो चक्कर चलत रहा, जौन स्कूल में हमरे साथे पढ़त रहा हमार बॉयफ्रेंड, तो उही के बारे में हम रोवा करित रहन त खूब्बे समझावत रहे, त दूसर बियाह कर लियो, दूसर बियाह हुआ ठीक नहीं। त जब उनके बात हम मानिए ना, त हमार बात काहे न मनिहे, मनिहे कसक न भला। तही खातिर हम कहन चलो एक कोशिश त करिन लई कम से कम, अब मानि गे। चलो ठीक है, अब सारी बलाए टारी, अब पार्टी सार्टी करो। अरे दीदी, अब देखो ना, हमका बढ़िया मस्त गौनई सुनाओ। चलो सुनाओ, बड़कई जीजी सुनाई दियो भाई गुटका बच्ची का, फिर गुटका बच्ची से वह वाली गौनई सुनबे घूंघट वाली। पहले तुम सुनाई दियो बड़कई, जौन है कि जीजी, फिर जौन है सुनी इनसे। बढ़िया नीक मस्त फड़ाकेदार सुनाओ, धमाकेदार। आज तो बढ़िया तगड़ी वाली पार्टी सार्टी होई। अरे सुनाओ दीदी, अब तो खुशी मनाओ। अच्छा ठीक है, इतना कहतू तो सुनाए दई था। चैतवा मा 4 बजे लागे अमंघाई, चैतवा मा 4 बजे, चैतवा मा 4 बजे लागे अमंघाई, लागे अमंघाई की लागे अमंघाई, चैतवा मा 4 बजे लागे अमंघाई, चैतवा मा लागे अउंघाई की लागे अउंघाई, चैतवा मा 4 बजे लागे अउंघाई। होत सबेरे सासू जगावे, पियवा ओढ़ावे रजाई, चैतवा मा 4 बजे लागे अउंघाई, चैतवा मा 4 बजे लागे अउंघाई। अरे वाह दीदी वाह, अब यही तना सासू अम्मा तुम्हारी सबेरे सबेरे जगइहैं, आ जौन है कि तुम्हारे लागी अउंघाई, काहे कि चैत त अउबे करे, आओ जौन है जीजा जौन है ओढ़इहैं रजाई। कहे वो दीदी, सही कहे ना ना? अरे धत, बहुत मजाक कर लिया था। मनिया यही मा मजाक करे का कौनो बात? कहे हो मंझिलाई दीदी, छोटकाई दीदी, अनिया सही कही था ना। अरे बढ़िया चैतवा मइहाँ जौन है सुबेरे सुबेरे जगइहैं सासू अम्मा, आओ तुमका जौन है जीजा रजाई ओढ़इहैं। अच्छा चलो गुटका बच्ची कुली बात छोड़ो, हमका वह वाली गौनैया सुनाई दिए जौन तुम्हारे मुँह से हमका बड़ी नीक लागत है। ए हाँ गुटका बहिनी सुनाई दिए वह 24 घंटा घूंघट वाली। अरे मंझिलाई दीदी, छोटकाई दीदी, तुमहूँ जब आई तो जब वह गौनई सुनती, वही का पीछे पारी रहती। और तुम्हारे पंचन का देखी देखा हमारे टिलाई दुल्हा वह गौनई सुनत ही। ए सुनाई दे गुटका बहिनी, फिर कहाँ रोज रोज आवा जावा होत है, कहाँ ये तो परेशानी न होत है तो कहाँ उतू हिया। अब का अपने दुल्हा वाली होई गई, अब कहाँ इनका मौका लागत है। अरे दीदी, दुल्हा वाली बात नहीं ना, खोले है ना सिलाई मशीन सेंटर, त उहमा जौन है सूट सलवार का बहुत फीस आवत है, उहम सिले का पारा था, दुनिया भर के लियन लागी रहा था बहुत, अब स्टॉक लाग है, अब जाबे तब सीबे। दुइ ठे लड़की अउ लगाई लीन, उनका सिखाई थे। चला, ये तो बहुत अच्छी बात है। चला, वह गौनई सुनाई दे गुटका बहिनी। और 24 घंटा घूंघट मा अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग कई कनिया हई, अतना सासत सहब ना। सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई कहे, लुकाई कहे, खाई अपने, खाई अपने, खाई अपने टिलैया मनई कई कमाई, लजाई कहे, लजाई कहे। ए सही मा गुटका बच्ची, तुम्हारे मुँह से बड़ी नीक लागत हमका यह गौनैया। अब ई नई जबानी के फिल्मी आवत, इनका फिल्मी गौनई गावती भाई। हम पंचन के, गाँव देहात की गौनई अउती हैं। अरे नाही बड़कई दीदी, तुमहू का बहुत अच्छी अच्छी गौनई अउती, हमसे ज्यादा। आधी गौनई तो हम तुमहिन से सीखा हवे। अपने ससुरिया मइहाँ जब गौनई होती हमरे ससुरिया मइहाँ, तो हम तुमही गौनई याद करा करित, वही झोंके रहित, वही झोंके रहित। फिर मनई कहत कि अरे कहाँ के दुलहिन आए, कौने गाँव के, के तो बहुते गौनई आवत ही। तो हम कहित अरे हम हाही नहीं पास है ना, हमरे सब सहूर गुण है की बात है। अरे बनवारी जीजा होते तो उन्हन के खवाए दीन जाते साथे गोलगप्पा, उन्हन के साथे पार्टी कर लीन जाते। हाँ, का जानी कहूँ बैठे होइहैं बड़कऊ। तो भैया बहिनी बाबू हो रे, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन, बहुत खुश हन। आप लोगन की कृपा से, माता रानी के कृपा से, गुटका बहिनी हमरी जौन है इनकी कृपा से नैका चली गई है घर से, हमरे जिंदगी से। हमका पंचन का बहुत खुशी, बहुत खुशी है। तो वही की खुशी में करी रहन गोलगप्पा, मतलब फुल्ला जौन गाँव बोला जात अपने पंचन के, वही फुल्ला का पार्टी। आ जौन है कि आपो लोग सब जने आ जाओ तो सब जने सथाई करा जाए पार्टी, आ मजा आ जाए मजा। हम तो भाई बहुत खुश हन, आप लोगन का भी बहुत बहुत धन्यवाद करित है। आपो लोग बहुत साथ दिहो ई लड़ाई में हमरी। और चलो भाई, अपनी बहिनी या भैया उनके कुछ व्यूअर का नाव ले लीन जाए, बहुत दिन से नहीं लियावा गवा है। आज बहुत खुश हन भैया बाबू बहिनी होए। चलो ले ले कुछ भैया बाबू बहिनी उनके नाव। तो कमेंट करी ना हमरे हसन राज हाशमी, इनका कुछ औरो नाम है जानो, पता नहीं भैया, ध्यान नहीं आ रहा हमरे, लेकिन ना माफ कर दा छोटका मंझिला को। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, माफ कर दी ना रे देवरानी जेठानी में भैया हमारे यहाँ चलाई करत है लड़ाई भिड़ाई, फिर ये ख्वाब भैया माफ कर दी ना रे। आपका दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए बहुत बहुत भैया धन्यवाद। निक कमेंट करी ना हमरे अजय कुमार भैया, लिखी ना नाइस वीडियो जीजी जी। तो अजय कुमार भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए। Thanks for watching Divya RBL channel का इतना सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो प्यारा सा, फिर कमेंट कर दियो। तो निक कमेंट है अरुण प्रताप भैया का, अरुण प्रताप धुनिया, लिखिन है नाइस। तो भैया अरुण प्रताप भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया भैया, हाथ जोड़ के निवेदन है। और वीडियो का जरूर लाइक कर दिया और चैनलवा का यहाँ सब्सक्राइब जरूर कर लिया भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। निक कमेंट है हमरी अनामिका पटेल बहिनी का, लिखिन है सही किया गुटका। तो अनामिका पटेल बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, दिव्या आरबीएल चैनल से इतना जुड़े रहे के लिए और कंटिन्यू व्यूअर हो बहिनी, हम जानित है बहिनी, इतना बहुत बहुत दिल से धन्यवाद। फिर से एक प्यारा सा कमेंट कर दियो, लाइक जरूर कर दियो बहिनी। तो निक कमेंट है हमरी राम प्रकाश भैया पांडे का, लिखिन है आप बड़ी हो बड़कई जिज्जी, अपने देवरानी दखिनहा ललिकन का माफ कर दियो, बहुत प्यार करती हैं। तो भैया आप बिल्कुल सही कही रहे हो राम प्रकाश भैया पांडे, बहुत प्यार करती है हमारी दोनों देवरानी, हम बड़ी तो हैया हैं भैया। और जौन है कि यही तना दिव्या आरबीएल चैनल का जरूर देखा करो सारे वीडियो, और लाइक कर दीन करो प्यारा सा, फिर से कमेंट कर दियो भैया। राम प्रकाश भैया पांडे आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद, thanks for watching. तो निक कमेंट है हमरे सूरज कुमार भैया का, लिखिन, नहीं नहीं, इनका नाम हरिओम जायसवाल फ्रॉम बस्ती। तो लिखत ही तो हर हमेशा रेगुलर व्यूअर है, नाइस वीडियो लिखिन है। बड़के जिज्जी बहुत अच्छी वीडियो बनाती हो, इनकी पूरी फैमिली देखत, मम्मी सबको पूरी फैमिली। तो आप लोगन का पूरी ऑल फैमिली का हरिओम भैया के बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद, thanks for watching. Divya RBL channel से जुड़े रहे के लिए इतना प्यारा सा लाइक कर दिया और फिर से कमेंट कर दिया भैया, भैया की पूरी फैमिली। तो निक कमेंट है हमरे संजू पांडे बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, thanks for watching बहिनी। दिव्या आरबीएल चैनल से हमेशा जुड़ी रहती हैं बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद है बहिनी। और हमार सारी समस्या बहिनी अब दूर होइ गए है, अब थोड़ा खुशी के दिन आए हैं बहिनी। अब बहिनी आप गोलगप्पा का पार्टी करी जावा है। तो निक कमेंट है अंजीत कुमार भैया का, लिखिन है काल कि हमारा भी नाम ले लिया करो, मस्त वीडियो। तो अंजीत कुमार भैया आप पहले बार कमेंट करे हो भैया, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, thanks for watching भैया। वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर भैया सब्सक्राइब कर लियो, हाथ जोड़ के निवेदन है। अब वीडियो का भैया लाइक कर दियो प्यारा सा, फिर से कमेंट कर दियो, आपका नाम लई लीन गवा है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। तो निक कमेंट हमरे फिर संजू पांडे बहिनी का, लिखिन है माफ कर दो जीजी, दोनों माफी मांग रही हैं। तो बहिनी माफ कर दीना रहा इनका दोनों कहिया, कौनो बात नहीं न बहिनी, आपका फिर से बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो निक कमेंट है उमा शंकर भैया का, लिखिन है हैं, वेरी नाइस। तो उमा शंकर भैया, आप हमरे फर्स्ट व्यूअर हैं, लागत है फर्स्ट बार कमेंट करिनी। तो भैया, दिव्या आरबीएल चैनल से जुड़ी जाओ, सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दीन कर, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। आपका बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद भैया। तो नेक्स्ट कमेंट है संगम गौतम भैया का, लिखिन है नेक्स्ट पार्ट। ठीक है भैया, पार्ट वाइज बनाइन जा रही वीडियो। तो भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया, इतना वीडियो जौन है देखा करो। तो चलो भैया बहिनी होरे, हमहू पंचे कर रहन गोलगप्पा के पार्टी। आप लोग का करे के होए आइ जाओ, मुँह मा पानी जरूर देख के आवत होए, हमका पता है बहिनी भैया होरे, काहे कि गोलगप्पा सबके फेवरेट रहत है, हमार तो भैया बहुते फेवरेट है। संझा कहिया जैसन 5-6 बजे टनटनाए वाला गाँव में यहाँ जौन ठेलिया में नहीं बाजत है, और ton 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 जब बजावे लागत, हम निकल के दौड़ी जल्दी से कि गोलगप्पा चाट वाला आ गवा। तो भैया, यही तना हमका लागत आपो लोग निकरत होइहो। तो चलो भैया, वीडियो बहुत लंबी होइ रही, आप लोगन का सबका फिर से तहे दिल से धन्यवाद भैया। लाइक कर दियो, शेयर जरूर कर दियो और प्यारा से फिर से कमेंट कर दियो। बहुत बहुत धन्यवाद भैया, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए। तब तक के लिए गुड बाय, टाटा।